चली गवा। अबहीं देखो देखावे नाहीं किहिन ललकी पुरबहिया, और कहे रहन जल्दी आयो तोरे। हाय रे हमार ददई, तू अबहिन का आवत हियो? मने उदलवा हमार भरी गवा, और केम्हे लइके चलबो मछरिया? कुछ लइके आई नाहीं हियो। हे जिज्जी, अरे ललका जिज्जी से कहे हन कि उदलवा लिहे आयो। अरे हे जिज्जी, अरे अब चलो हो, 50 किलो तो पुरियाई गए होई, केतना मछरी मरबो? मने दादा, एतना छोट छोट मछरी ही, कटतो धोतो टाइम लागी कि नाई टाइम लागी? लई चलो जल्दी। चलो हो जल्दी यहाँ से निकर चलो, नहीं तो वैसे देखत ही चोरी क धन हुए, जो कहूँ पकड़ जावा जाई तो बड़ी बुराई होई। अरे जिज्जी, यही के नाते तो कही थन, 50 किलो तो पुरियाई गए होई, नहीं तो फलाना अगर जान पाई जो कहूँ कि हमरे पोखरवा में की आही 50 किलो मछरी मार के लेके गई ही, तो बड़ी झगड़ा होई, बड़ी थाना पुलिस होई। अरे बड़की भौजी, कवन मसाला छोड़े ही हो? मछरिया तो बहुत बढ़िया महकत है। अरे या सुखे बाऊ, नाई जानत हो, वाह इंडिया लइके आए हैं, वाह इंडिया, वह मसलवा छोड़िन ही, यही के नाते बहुत बढ़िया बना है मछरिया। हे बड़के बप्पा हे, लेकिन मछरिया तीत होई गवा है। इया ते करेठवा रही जरी पुतवा, ते हरदम आए बवे लगावत है। मने इतना बढ़िया हम उकर के बनाया हन मेहनत से, और ते कहत है मछरिया तीत होई गवा है। नाही हो जिज्जी, गरियावो ना, ज्यादा नाई तीत भवा है, तनिक भर खाली तीत भवा है। हाय रे हमार ददई, अरे तोरे छइयो मिला मिलके 50 किलो मछरी खाई लियो रे। या दहिजरी पुतवे भतार काटिन, तोरन के पियट रहा कि इंडिया गेट रहा। अब तई रे मोटकी, तोर कम नाई परा रहा। हे बूढ़ा हे, ज्यादा बोलेउ ना। मने चोरिया कई के हम लइके आएन तो मने खावा न करी मछरिये। तुमसे कहन चलो सथवा, ना है कम से कम झउआ या उदलवा पकड़े रहो, तो कहती नाही दादा हमरे डर लागत है, हम नाही जाबे। अब खाए के दाई मुँह बाए हियो, नाही है, ये दुई गोटी तीन रखा है, और खाए को तो खाए ले, नहीं तो जाओ। या भतार काटो बिटिया, मने हम जूठा कूठा खाए के बनी हिन, खाए लियो, तोहरन के छुधा भर जाए, तोहरे खाओ। हे दादी हे, मछरिया रखा है, आओ खाए लियो, ना बोलो इतना ज्यादा, ना बोले के चाही। या ते करेठवा दहिजरी पूत, ते बिचौं में टपके, ते टपकत है जहाँ रहत है, जहाँ टपक परत है। खाए के पाए है ना, बड़ा बड़ा खड़िया पाई गए है, यही के नाते तोरे ज्यादा बात आवत है दहिजरी पुतवा। अपने घर तो पइबे नहीं खाए के, तो दूसरे ही घर चाट खाए ले। ए, का इतना ज्यादा बोलत हिउ अम्मा? बैठो, खाई लियो तुहू। तू खाओ, तू खाओ हो बनवारी, चोरी धन हुए, हमें ना आए खाए खाए। खाए के रही तो हमरे लगे पैसा, हम मंगाए के खाई लेबै। पाया हो मेहरारू, वही मेर के तो चोरी धन नाई खाबो तो का खरीद के खाबो? कड़ी ताबड़ी नाई रही भुजावे के, तो चोरियो कहूँ चला गवा है। अरे, ई बुढ़िया भतार काटी बहुत बोलत ही दादा। अच्छा, पान नहा हो पुरबाही, का केहू झगड़ा मुआ ले जात ही? खाई लो, खाए चलो अपने घरे।